बताओ, इतना पढ़ लिख के घरे बैठा है, फॉर्म भरी थे हमार रिजेक्ट होइ जात है, नौकरिये नाहीं लागत बाटे, का बताई अब हम। ई टकलहवा हमार हेडपंपवा ना, दिन भर थरिया भर खाई के ही घरे में घुसरा रहत है, कहूँ जाबे अइबे नाहीं करत कि कहूँ डोल जाई। रुक जाओ, इन्हें नदी गाड़ू के ना यहाँ से भगाई थे। कहो हे, सुनत है? का हो मलकिन? मने तहार जियरो रो नाई घबरात है, हैं? बैठे बैठे दिन भर खटिया तूरत रहत है। अरे मलकिन, बैठे बैठे काम करीत है, खटिया खाली नाई तूरीत है, जानियो, फॉर्म भरीत है नौकरी के लिए। ई चूल्हे में बैठे बैठे फॉर्म भरो, ई नाई तनी बाहरे निकली, चार मनई से बोली बतुआई, के जने केहू कुछ बताई दे काम बूत, उ कुल नाई, बस ई ऑनलाइन फॉर्म भरो, जिंदगी भर भरते रहबो और काम करते रह जाबो। हमें कुल नाई पसंद बाटे, चार मनई में चार दुआरे जाए हम बैठी, हम ना जाबे कहूँ। तब पाए भयो नौकरी तू, ई घरे में बैठे बैठे, चार मनई चार घरे नाई जाबो, बोलबो बतुआबो, हैं? तो कैसे चली? अरे केउ ना केउ तो कुछ बतइबे करी आइडिया, लेकिन नाई, तुम्हें बैठे बैठे खटिया तूरे बा थरिया बा खाई खाई खाई, ई नाई कि जाई तनी चार मनई उठी बैठी बोली बतुआई। के मर्दे देखी त घर में नाई रहतिन, आ ये दिन भर घर में घुसरा रहतिन दिन भर, ई नाई कि जाई कहूँ डोल जाई। कहाँ डोल जाई रे मलकिनिया? सबके मेहरारू देखो ई तरसत ही कि हमार मर्द हमरे लगे रहे, बोले बतुआए, आ हम रही था तो ये हमें भगावत बाटी। चार मनई में जाए के चाय पी तो पैसा कौड़ी तो चाही, पैसा वैसा है नहीं जेबी में, जाए चार मनई में बैठी थी। पैसा हम तुम्हें दीत है, जाए चाय पियो और पियाओ, लेकिन यहाँ से डोलो। अरे वाह मलकिन, आज तोहरे पैसा आई गए, कल मांगत रहे तब तो कहत रही नाई बाय। ज्यादा हुज्जत ना करो, हम पैसा लाए के दीत है और जाए के अपन चाय पानी पियो, चार मनई में उठो बैठो। ठीक है मलकिन, जब तू नाई चाहती कि हम तोरे लगे रही, तो लाओ, जाई दोस्ते यारे में बैठी उठी, लाओ, लाओ पैसवा दियो, जाई। नदी गाड़ा नहीं काई, डोले नमवे नहीं लेत कि घर छोड़ के डोल जाई। नौकरी करी है, बड़का नौकरी वाला भय बाटेन, 4 महीना से खटिया बैठ के तूरत है। हमरे मलकिनिया का आज तक हम समझी ना पाएन, बीच बीच में एकर जैसे दौरा पड़े लागत है। पैसा दियत बाटी आज हमें चाय पिए के पियावे का, बस तो 1 रुपया ऐसे निकलत नहीं, आज कैसे दियत बाटी हमरे कुछ समझी नहीं आवत है। आओ गई मलकिन। लिया पकड़ा पैसा और जा यहाँ से। लाओ मलकिन, जब कहते हो तो चला जाई था, लाओ। तो बाय भैया, हमरे संगरी चाय पिए वाला, अगर केहू फ्री हो तो आओ, चलो बैठा जाए, चाय पिया जाए। अब मेहरारू इहे चाहत बाटी तो करही के पड़ी भाई, नाई करब तो के हंगामा करी, के कलेस मचुआई, इससे अच्छा चले जाई हम यहाँ से। आराम से आयो 2-3 घंटा बाद, ना तो 10 मिनट के अंदर में चला आओ, कोनो जरूरत नाई बाटे तहार यहाँ पे। हाँ, हाँ, मलकिन ठीक है। चल बाऊ, अपने ई चपड़ गंजुआ भतरा के तो यहाँ से खदियरन, अब चली अपने नैहरे के बॉयफ्रेंड से बतुआई लियाई। कब से फोन करत रहिन, हम काट काट दियत रहन, न जानी कौन काम बाटे वन्है। चली बतुआई लियाई, यही घरे में घुसरा रहा हमार मर्दा, कैसे बतुआते नहीं नाते न से खसकायन है। घंटी तो जात बाटे, फोनवा काहे नहीं उठावत हईन? रिसियाई गईन का? हम फोनवा हियन से काट दिए रहन तब। एक बार उठौतीन तो बताए उतन कि काहे नहीं उठाएन हम उनके फोनवा। हेलो। हाँ, हेलो। इतना काहे देर लगाई दियो फोनवा उठावे में? अच्छा, उल्टा चोर कोतवाल के डांटे हैं। तू पहले बताओ कि फोनवा हमार काहे काट काट दिया तू? सुबह से हम तीन चार दाईं लगाए भैन। अब का बताई, जनबे करत है ससुरैतिन होई गा है, केहू ना केहू घर में रहत है। आ जौन हमार भतरा बा ना, उ तो एकदम मर के निठल्ला बाटे, घर में बैठे बैठे वो खटिया तूरत है, कहूँ जाही के नाम नाई लेत है कि घर से बाहरे निकल जाई। कैसो कैसो तो उन्हें घर से निकाले है, तब ये फोन लगावत है, ई नाते फोन ना उठा पावत रहन, घर ही बैठा रहा भतरा हमार। अच्छा, ई बात है, हम तो डराई गए रहन कि हमसे ब्रेकअप व्रेकअप तो नाई कैलू, अपने मर्दे से प्यार वार तो नाई करे लागी, तुम्हें पसंद तो नाई आई के तहार टकलहवा दुल्हवा। अरे, ऊ का चपरगंजुआ हमें पसंद आई, निठल्लवा, ऊ हमें शुरुए से ना पसंद बाटे, तो अब का पसंद आई? हमें तो तू ही पसंद हो, और कभो तुसे ब्रेकअप हम नाई कर सकते, जानियो? अरे हमार सेनोरिटा, इतना हमें तू प्यार करे लियो? तब मने और का, बहुत प्यार करी थे, तबे तो शादी बाद तुसे बातचीत करी थे फोने पे, मिलित भेटाई थे, बिना प्यारे का? हाँ हमार सेनोरिटा, उ तो जनबे करी थे तू हमसे बहुत प्यार करत हो, और उतने हमहू तुसे करी थे। और हम का कहत रहे ना, तहार बहुत याद आवत बाटे, नैहरो ना आई, 3-4 महीना होई गए कि मिल भेटाई लियाई, और बड़ा मन कहत बा तुसे मिले का, देखे का तू हैं। मने तो हमरो बहुत मन कहत बा तुसे मिले भेटाए के, तुहे देखे के। अब इन कल ही अपने बुढ़िया से बात किहन है कि अम्मा हो, हमें नैहरे जाए के बा, लेकिन बुढ़िया सख्त मना कर दी, कहती नाई जाए वाए का बाटे। अब बताओ, बुढ़िया के हमरे घर में चलत है, अब जब उहे कही तबे जाब, नाही कह दी तो कैसे आई, हमरे कुछ समझी में नाई आवत है। अच्छा सेनोरिटा, जब तू नाई आ पाइबू तो एक काम करी था, हम ही चला आई तुसे मिले। अपना आइबो हमसे मिले, लेकिन कहाँ? जहाँ बोलाओ तहाँ हम आई जाब, कहो तो तोहरे घर ही चला आई। अरे बाप रे बाप, घरा कैसे तुम्हें हम बुलाई आई? हमार बूढ़ा हई, भतार हमार बाटे, हमार नंदिया ही, कैसे हम का करब? कुछ भी करो, लेकिन हमें तुसे मिले का बाटे। अब यहाँ वहाँ तो मिल नहीं सकते, तोहरे घर ही आवे का हमें मिले का पड़ी। अब कुछ करो, आइडिया लगाओ। आइडिया लगावे के का बताई, अब सासू अम्मा के तो कोनो कामे में से हम उन्हें बाहरे भेज दियब, और दुल्हा के तो हम भेजी दिए है 2-4 घंटा के लिए। बचिस नंदिया हमार, अब उ तो कहूँ जाई नहीं। कुछ तो दिमाग हमें अब लगावे के पड़ी, काहे कि हमहू के बहुत याद आवत बा तहार। लगाओ, लगाओ, जल्दी लगाओ दिमाग, अपने नंदिया का करे का है। अच्छा सुनो, हम का कहत हई कि अबहिन हम रखी थे फोनवा, बूढ़ा के चली हम देखी कहाँ है, आइडिया लगाए कौन है, यहर वहर करी, फिर हम कुछ दिमाग लगाए के नंदियो के बारे में सोचत हई, तब बताई थे फोन कई के, ठीक है? अच्छा ठीक है बाटे, जैसन होई तैसन जल्दी ये बताई फोन कई के, जानो हम यहाँ से निकली। हाँ ठीक है, रखो। चली दादा, देखी बूढ़ा कहाँ है, उन्हें यहर वहर कई दिए, ओकरे बाद फिर दिमाग लगाई नंदिया का करे का बाटे। हाँ, तब तो हम अपने बॉयफ्रेंड के बोलाए सकी थे मिले खातिर। बड़ा याद आवत बा, बड़ा दिन होई गए देखे नहीं ना, मोह लागत है। चली देखी कहाँ है हमार सासू अम्मा मटकाओ। बस, हमरे ससुरारी में जिए हम्मे मिला बाटे, बस खाए के खटिया तूरे जानत है। एक ठू इनका बेटवा और एक ठू हमारी बूढ़ा मटकाओ, बस खाली सूते और खाए के जानत हिन। देखो कैसन घोड़ा बेच के सूतत हिन। सियम ढाठी और आदत अपने माई का ही हमार भतरा चपड़गंजुआ टकलहवा पाए बाटे। जैसे ये माई है वैसे इनके बेटवा बाटे। खाए सोए, खाए सोए, घर में घुसर के बैठे जानत है बस। चली मोटको के अब जगाई के ना काम पे लगाई थे अपने मोटकी सासू अम्मा का। सासू अम्मा, ए सासू अम्मा। अरे दुल्हनिया, अबहिन ले जा, अबहिन हम कुछ ना खाब, हमरे भूख ना लागे। जौली जगिहे तौली खाए वाली बात करिहे, खाना पानी, और सुतले में देखो, नाई खाबे, नाई खाबे किहे, जैसे लइके थरिया सजाए का है ना। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का हो रे पतोहिया, का मुड़वा जड़िया खड़ी होई के चिल्लात है? अरे सासू अम्मा, सुतले रहबू? अरे जैसे यहाँ सूती वैसे खटिया बिछाई के चली जाओ, अमवे रखाओ। मारा आम फरा बाटे, कुल लड़के खाए खाए अघात बाटिन। बतिया तो दुल्हनिया सहिए कहत बाटी, जैसे यहाँ लेटी है वैसे जाई आमे तरे खटिया बिछाई के लेटी, अमो रखाव होई जाई, हमार आराम करे के भी होई जाई। अमो हमार बची जाई लड़कन के खाए से। हाँ, सोचत है कि तुराई ना, बरिसिया जब हुअत है का दुई लहरा, तब अमवा कुल पाकत है। हाँ, अब पकलका पेड़वा पर की जब अमवा चुई चुई के गिरत है ना, ओका खाओ और चूसो, तब बड़ा नीक लागत है। अम्मा, हे सासू अम्मा। हाँ, हाँ, दुल्हन सुनत है, तहर बतिया सुनत है हम। खाली सुने काम चले वाला नाई बाटे सासू अम्मा, खटिया ले ले और जाए के आम रखाओ। गांव मोहल्ला के सारे लड़के आम तूर तूर खात बाटिन, मने रखैबू तब तो बची। हाँ, हाँ, दुल्हन सही कहत बाटू, भल हमें चेताई दिहू। तोहरे जैसे भगवान न सबके पतुआ दिया, केतनी हमार पतोहिया घर सिरजन बाटी। हाँ, केतना सोचेली घर और दुआर के बारे में। चला सासू अम्मा, अब ज्यादा हमें चने के झाड़ पे ना चढ़ाओ, जाओ खटिया उठाओ, आम रखाओ बिछाई के खटिया, जाओ। हाँ, हाँ, दुल्हन, हम ई लागे जाइत है आम रखावे। खटिया उठाई लिन बाऊ, अब जाइत है आम रखावे। ए सासू अम्मा, संझवा भर रुक के रखायु, हाँ, नहीं तो आधा घंटा में चली आओ, संझा भर रखायु वहीं रही के। हाँ, हाँ, दुल्हन सही कहत बाटू, संझवा भर रुक के रखाइब ना, तो लड़के केउ ना आ पाई। हाँ, अम्मा, जाओ, जाओ मटकना, जाओ, आम रखाओ ही, लगाई दिहन तुहू के तोहरे काम पे। चलो, बुढ़ंचा तो गई, हमरे रास्ता से हट गई। अब बचिस ई नंदिया हमार, नंदिया का करी, उ तो कहूँ जाई नहीं। का दिमाग लगाई हम, का करी दादा, कुछ समझ में नहीं आवत है। आइडिया आई गए, सपो मर जाई, लठियो न टूटी, ऐसन हम दिमाग लगाए हई। देखी नंदरानी हई कहाँ। चली पहिले अपने बॉयफ्रेंड के बताए दी कि नंदिया के लइके का हम आइडिया लगाए हई, काहे कि इन्हें बताए जरूरी बा, इनके यहाँ भी रोल है। तो बताई के समझाए दी उन्हें काव करे के बा, काव नहीं। ये हुए नंबरवा लगाई था। हेलो। हाँ सेनोरिटा, कब से तोहार फोन इंतजार करत हई। का करी, मोटरसाइकिल स्टार्ट करी आई? तनी रुकी जाते, पहिले हमार बात सुनो। बूढ़ा के तो हम अपने लगाई दिहन काम पे, वो गई आम रखावे, संझा ले अइहैं। बचिस हमार नंदिया, तो ओकरे बारे में हम का दिमाग लगाई, सुनो हमार आइडियावा। अरे तो हमें का बतावत बाटी आइडिया, अपन वहाँ प्लान सक्सेस करो, हम यहाँ से निकलत हई। देखो, घोड़े पे सवार मत रहो, जौन हम कहत ही ना, चुपाई मार के सुनो पहिले। अच्छा, अच्छा, बोलो, का कहत ही? देखो, हमार नंद कहूँ जाए सकती नहीं और ना हम कहूँ भेज सकित है। उन्हें तो घर से हम कहूँ जाए नहीं देबे, तो दिमाग ई लगाए है, उन्हें जाए थे फुसलाई पड़लाई और कहब कि जब हमरे सदिया म बरतिया आए रही हमरे नैहरवा में, तो वहीं के ठू लड़का रहा, तुहें बहुत पसंद करे लाग है, तार फोटो उटो बहुत खींचे है। और हम दुई एक दाईं गएन है जब नैहरे में, तो पूछत रहा कि तहार नंदिया बड़ी सुंदर ही, और हमें नंबर दे दो, हम बातचीत करी उनसे, हम बियाह करबै। नंबरवा तब केकर देबू, हाँ, जब कोनो लड़का ऐसन हइये नाई बा? तोहार नंबर दियबै, तो नंबर हम फोन लगाई के दियबै अपने मोबाइल से, तो तू बतुआई लिहो। आ ज्यादा चिकनी चपोटी बात कही के फुसलाए पड़लाए अपने ना लाग्यो, पटावे लाग्यो, नहीं तो हम जान पाई ना, तो तोहार बरवा उखाड़ लेब हम। अरे नाई सानू रीता, दिमाग तो बहुत बढ़िया लगाए हू, डेराव ना, हम ना पटाइब। तो उहे कोशिश भी ना किहौ पटावे के, नहीं तो तार खैर नाई रही, का जान लिहौ। तो इही नाते कहत हई कि बात किहो, बोलो कि हाँ, हम तुहें बहुत पसंद करी थे, बरतियन तुहें देखे रहन, और हमें तू बहुत अच्छी लागत थी, हम तुसे बियाह करबै, और एक बार तुसे हम मिले चाहित है। जब हमसे कही कि हमसे मिले चाहत हिन, हम का करी, तो उहे कह देब कि कहूँ तो तुहें भेज नहीं सकतन, एक काम करी थे, हम घर पे बुलाए ली थे, तो घर पे अइबो तो उहू से अपन थोड़ा मोड़ा ऐसी हर हर के बात कई लेवा जाई और मिले भेटाए के अपने लोग के काम भी होई जाई। ओका शक भी नहीं होई, उहे लागी कि हमरे नाते ये आए हैं, है कि नहीं? अरे वाह सेनोरिटा, का दिमाग पाए बाटू। ऐसे ही करो, एक काम करो, जाओ अपने नंदिया से बात करो, फिर फोन करो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, फोन तो लगाई देब, लेकिन पटावे सही ना लागे हमरे नंदिया के। बस न डुप्लीकेट तू बॉयफ्रेंड रहबो ओकर, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। चलो, अब अपने नंद के भी अपने बोतल में उतार लिए, झांसे में उन्हें ले ली। तेरे बिन जिया नहीं जाए मोरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। अरे दादा रे दादा, केकरे बिना दिल बेचैन बाटे हमरे नंद रानी के भला दादा? अरे भौजी, केहू बिना दिल बेचैन नाई है हमार। हम तो ऐसे ही गाना गावत हई मन मनसेन के लिए, अकेले बैठी रहन बर्तन धोए के लिए, तो हम कहन ला कुछ गुनगुनाई। अरे नंद रानी, ऐसे क्यों नहीं गुनगुनाई? जब दिल में मन में केहू रहत है ना, तब ऐसन कुल गाना आवत है। बताओ, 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 के हो, के हो, बताओ। ए भौजी, सच में ऐसे ही गाना गावत रहन, केहू नाई हमरे दिल में और मन में बाटे। ई कुल मेर के हम लड़की नाई है, जनबे करत छिउ, फालतूगिरी हम नाई करतेन। हाँ नंद रानी, हम तो जनते है तू ई कुल मेर के नाई है, ऐसन नाई कह सकती हूँ। नंद रानी, हमें ना बहुत दिन से तुम्हें कुछ बतावे के रहा, तुमसे कुछ कहे के रहा। का भौजी, का बोले के बा, का बतावे के, बताओ। नंद रानी, बराते तो हमरे बियाह में तो अइले रहिउ ना, तुम्हें तो यादे होई। हाँ भौजी, हमरे इकलौता भाई के बियाह रहा तो हम बराते नाई जाबे? तो नंद रानी, इतना बन ठन के आए रहिउ ना, बड़ी सुंदर लागत रहिउ। तू इतनी सुंदर लागत रहिउ कि हमरे गांव के एक ठो हमार भाई लागे, तो उहे ना तुहे पसंद करे लाग बाटे। ई का कहत बाटिउ भौजी? जौन सुनत ही नंद रानी, उ का है ना, बहुत सुंदर लगते रहुए दिना। केहू भी तुहे देख ले तो मोह जात। तो ऐसे एक ठो लड़का तुहे देख के मोह गया बाटे, मोह। हम दुई एक चक्कर नैहरे गए ना शादी बाद, तो हमसे बात किहिस है कि तहार नंद हमें बहुत पसंद ही, तो हमसे उनसे बात कराई दे, हम उन्हें बहुत चाहित है। और जानत ही, चोरी चोरी तहार बड़ा फोटो खींचे है। अरे हमारी अम्मा, कब हमार चोरी चोरी फोटो खींच लीस, हम नहीं जान पायन। अरे तो तू कैसे जनबू नंद रानी, उ चोरी चोरी खींचे बाटे ना, बहुत लेकिन चाहत है तुम्हें। अगर तू ओसे पट जाबू नंद रानी और ओसे बियाह होई गया ना तहार, तो बहुत राज करबू। इकलौता लड़का बाटे और बड़ा सुंदर है और बहुत खुश रहबू ओकरे साथे, सही बतावत हई। नहीं, नहीं भौजी, हम केहू से अटप पटब नाई, हम ई कुल काम ना करब। हमार महतारी और हमार भाई हईन, जहाँ हमें खुशी खुशी विदा करिहे हम वहीं जाबे, हम उनके लोग जहाँ करिहे हम वहीं करबे, हम अपने मन के बियाह शादी ना करब। अरे तू अपने मन के किया कहत बा करे के, हम हई ना तोहरे साथ में। अरे वो इतना तुम्हें मानत मोहात है, हमसे बहुत रिक्वेस्ट किया है, ई नाते हम तुसे बात करत हई। एक बार बात तो कई लियो, बात विचार तुम्हें बड़ा अच्छा लागी, जानियो। रही गए ना तोहरे अम्मा और भैया के, तो कोनो बेइज्जती नाई बाटे। हम अम्मा और भैया से बतुआई लेबे कि एक दूसरे से प्यार करथिन, मानत मोहाथिन, तो कह दियो ना। आ कोनो एहर बहर का लड़का होबो नहीं करे, हमरे नैहरे को, हमरे पहचान के हो, हमार भाई लागे। कोनो बदनामी ना होई, डराओ ना तू, ठीक है? ए भौजी, हम ई कुल कभो नाई किहे हुए हई। जनबे करत हू, जौन सुखे भैया के बहिनिया रही, उ ऐसे कुल कांड किहे रही, तो केतना ओकर भैवा ओकर मारे वारे रहा। नहीं, नहीं भौजी, अगर हमार भैया भी हम जान पाई कि हम केहू से बोलित बतुआइत है फोने में चोरी चुप्पे, और हम केहू पटाई थे तो हमार भैया भी हमें बहुत मारी, कितना बेइज्जती होई। हम अपने भाई महतारी के नाक पूछ न कटाइब। ना, ना, हम ना बात वात करबै। ई तो करेठी पलझबे नहीं करत बाटी। कौन मेर मस्का पानी लगाई एका, जौन हमार बतिया मान लिया है। अरे नंदरानी, तू काहे इतना डरात बाटिउ, हैं? मने हम हई ना, हम हई, हम बताई देब। अगर तहार भैया कहूँ तहार रिश्ता हेरिहैं ना, तो पहिले हम उहे बताइब, तहार नामो नहीं लेब कि तू बोलत बतुआत है। और तहार भैया जब ओका देख लिहैं, घर द्वार देखिहैं ना, तो तुरंते रिश्ता पक्का कर दिहैं। तो तहार लव मैरिज वाला बियाह भी होइ जाई, अरेंज मैरिज वाला भी बियाह होइ जाई, केहू जानो नहीं पाई, ठीक है? सही में भौजी, कोनो बदनामी नहीं होई, ऐसे होई जैसे तू कहत हियो? हाँ नंदरानी, तू ना टेंशन लियो। वो का है ना, हम वो लड़कवा से बोले रहन कि हमार नंदरानी कुल में नाई ही, तू उसे फोन वोन पे बात नाई कर सकती, तुम्हें पटाए नाई सकती, ना तू उन्हें पटाए सकत हो, काहे कि हमार नंद बहुत संस्कारी हैं। तो कहत बा अगर हमसे नाई बातचीत करिहैं और हमसे नाई उनके बियाह होई तो हम अपन जान दई देबै, तब हम तुसे बात करत हई। अगर जो तू नाई बातचीत करबू और नाई मिलबू भेटाबू, नाई उनसे बात करबू ना, तो उ मर जाई बहिनी। का बात करत हू भौजी? हाँ नंदरानी, यही नाते कहत हई कि एक बार बतुआई लियो, एक बार तो बात तो करो। ठीक बा भौजी, जब तू इतना बोलत हू तो हम बतुआई लीत है। हमरे वजह से हम नाई चाहते कि केहू मरे हरे, ई नाते लगाओ तब फोनवा, हाँ, हम बतुआई लेई। हाँ, हाँ, रुको, हमें नंबर दिए रहा, हम लगाई था और बतुआई लो, ठीक है? और मिले उले कहिए तो बुलाई लिहू। हाँ, बुलाई लिहू, हम कुल हैंडल कर ले, तू टेंशन ना लिहू, ठीक? ठीक है। हेलो। हाँ। हाँ, हेलो, बतुआई लियो। जौन कहत रहो कि हमें बात करे के बा, बात करे के बा, हमारे कुल फोटो वोटो खींचे रहे हमारे नंदिया से, लियो। ठीक है, दियो। ले नंदरानी, ले बतुआ। अरे भौजी, हमरे तो डर लागत है, हम का बतुआई? हमरे तो बतुआए तो कुछ अइबे नहीं करत है, का बतुआई, कैसे बतुआई भौजी? अरे जौन बोलिहैं तौन जवाब दिहू, और का बोलबू, बतुआ बोलिया। ठीक है भौजी, लाओ। हाँ, हेलो। अरे वाह, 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 कितना कोयल के जैसे आवाज है। जितने सुंदर तू है, उतने मीठा तहार आवाज, उतने सुंदर है आवाजिया तहार। सही में? अच्छा नंदरानी, तू बतुआई लियो, हाँ? अब हम आइत है। ठीक है भौजी। जानत हू, हमें तू ना बहुत पसंद हू, बहुते पसंद हू। बरतियन जब आए हू ना, तबे हम तुम्हें देख के मोहि गए रहन। अच्छा, सुनत है बहुत चोरी चुप्पे फोटो वोटो भी बहुत खींचे हो, सही में? बहुत फोटो खींचे है, अपने दिल में भी खींच के रख लिए है तुहैं। हाँ, मोबाइल में तो फोटो है ही भाई, हमरे दिल में भी तू है, दिल में भी अपने फोटो खींच के रखे है, इतना पसंद ही हमें, बड़ी अच्छी लागेलू। अरे बाप रे बाप, सही में हम इतनी सुंदर है? तब मने और का, बहुते सुंदर हो। और जानत हो, हम तुही से शादी करबे। हाँ, मर जाब, लेकिन दूसरे से बियाह नहीं करब, करब तो तुही से करब। हाँ, भौजी हमें बतावत रही ऐसे, तब तो हम कहे ना ठीक है, लाओ हम बतुआई लेई, इतना मोहालो हमें। तब का, बहुत मोहाइत है। इतने दिन से हम इन्हें बोलत रहन कि हमार बात कराई दो, बात कराई दो, टार बट्टा, टार बट्टा किए रही। आज यह बात भा है। सुनो ना, हमें ना तुसे मिले का बाटे, तुम्हें देखे का है। हाँ, तो बोलो ना, मिल सकित है? अरे बाप रे बाप, आजे बतुआनी न, आजे मिले के बात करत हिन। का करी, बोलाई कि ना बोलाई? भौजी कहत रही कि मिले उले कहिए तो बोल दिहू। हाँ, बोल दी का? Hello, hello, hello. हाँ, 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 हेलो। का भे, काहे चुप होई गयू? मिल सकित है ना? हाँ, हाँ, काहे नहीं, मिल तो सकत है, लेकिन कहाँ, हम तो कहूँ जाते न उते नहीं। अरे तो कहूँ तू नहीं जाती होती तो हम तो चलाइब, हम तोहरे घरे को हो तो चलाई। अरे हमरे घरे कैसे? हमार अम्मा, हमार भैया सभे हईन, मान लो भौजी जानत ही कुछ, लेकिन भैया हमार अम्मा तो नहीं जानती ना कुछ, कैसे? अरे तू डराओ ना, तोहार भौजी है ना, कुल बंदोबस्त कई ली हैं, केउ नहीं कुछ जान पाई। तू बस खाली हाँ करो, अब देखो हम आधे घंटे में आई जाब। ठीक है, ऐसन बात है तो ठीक है, जब भौजी कुल एडजस्ट कर ली है तब आओ। चलो ठीक है भाई, अब तुम्हें हम बता नहीं सकते कि हम कितना खुश है। ठीक है ना, रखित है, जल्दी से हम आई थे तोहरे लगे। अच्छा ठीक है। अरे बाप रे बाप, हमरे तो बड़ा डर लागत बाटे, ऐसे करेजा वरेजा धुकुर पुकुर होत बाय, ऐसन कभो काम हम नहीं किए ही, बड़ा डर लागत है। चली भौजी के बताई दी कि वो तो घर ही आवे के प्लान करत बाटिन, घरे आवत हिन। अब भौजी कुछ संभारे, हम तो कुछ ना कह पाइब। चलो दादा, पिछवाड़े के रास्ते से तो अपने गर्लफ्रेंड के घरे पहुंच गए, लेकिन देखात नहीं है केहू। कहाँ गई हमार गर्लफ्रेंड? कैसे आवाज लगाई, आवाज लगाई के और ना आई जा बाहरवा। बाप रे बाप, जब जानत ही कि हम आए वाला है तो उन्हें बाहरे बैठ के इंतजार करे के चाही ना। का जनी कहाँ हमार बॉयफ्रेंडवा रह गए, कब के निकला है, अबहीं तक पहुँची नहीं। अरे मोरी अम्मा, ये तो आई गईन, आई गईन हमार बॉयफ्रेंड, आई गए हो। बोलायो तो हम आइब नाई, अब बोलाइ के घर में घुसरी है, ई नाई कि बाहरे इंतजार करी। हम कंफ्यूजन में रहन कि बोलाई कि ना बोलाई, और बोलाई तो केउ यस ना हो बाहरे, दूसर केउ आई जाए। अरे तो काहे डरात है, तुसे हम फोन में बताई दिए कि केउ घरे नाई बाटे। हाँ, हमहू हमार नंदिया खाली ही। आओ, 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 बैठो, डराओ ना। और बताओ, आवे में कोनो दिक्कत तो नाई भे ना? अरे हमार सेनोरिटा, तोहरे लिए ना हम कुल दिक्कत के सामना कइ लेबे। तुहें देख के ना करेजवा तो हमार जुड़ाए के जुड़ाए। कितना जैसे लागत बस साल होइ गए तुहें नाई देखे रहन, 3-4 महीना हम देखे नाई ना, ऐसे लागत है सालों साल होइ गए। हमहू कैसे लागत है, बहुत अच्छा लाग तुहें देख के, बहुत खुशी मिलत बाटे। क्या खूब दिखती हो, बड़ी सुंदर लगती हो। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। तुम्हें कुछ याद है? ई चश्मा तुही हमें गिफ्ट दिए रही, याद है ना? यही नाते हम लगाए का है ई चश्मा। बहुत सुंदर लागत है, हैंडसम दिखात हो। तू एकदम से बैटरी फुल लागत हो। भौजी, अरे मोरे मैया, ई तो हमार नंदिया आवत बाटी। अरे सही से बैठी जाओ, नहीं देख ली तो नहीं ठीक बाय। भौजी, हाँ नंदा रानी, आओ, आओ। ई के हो भौजी, के आए बा? अरे नंदा रानी, वो नहीं हो जैसे बतिया हम करायन है, तहार बॉयफ्रेंड। अच्छा, अच्छा भौजी, ये वो नहीं हुए? सही में भौजी, बड़ा सुंदर है। तब का, तुम्हें कहत नाई रहन कि बहुत हैंडसम है? देखो, आई गई हमार नंदा रानी, ये नहीं रही ना जेकर फोटोया खूब खींचे है? हाँ, हाँ, इन्हीं हुए, इन्हीं फोटोया खींचे है। फोटोया खाली मोबाइल में ना, अपने दिलों में खींच लिए है। नदी गाड़ू कितना फेंकत बाटिन, देखा, गुस्सा लागत बा हमरे। यहाँ से अपने नंदिया क हटाई, नहीं तो ऐसे ही कुछ ना कुछ बोली है ना तो हमरे बर्दाश्त ना होई। नंदा रानी, घरे पहली बार हमार होए वाले नंदोई जी आए हैं, तो कुछ चाय पानी नाश्ता उनका इंतजाम करो, जाओ। अरे भौजी, अब तू जाओ, चाय पानी और नाश्ता का इंतजाम करो। हमें यहाँ पे इनके लगे रहे दिया, तनी बोले बतुआए दिया। देखी का हमरे बारे में जानत हिन, कितना हमें मानत मुहात हिन, पता तो करी। देखो करिया माई कितना दिमाग लगावत बाटी, कि तो फोन में नहीं बतुआत रही, कि तो कहती कि हमें बोले बतुआए दिया। लागत बाटे मोहि गई देखते हमरे बॉयफ्रेंड का। तो हम ना रुके दिया यहाँ पे, हाँ नहीं तो। अरे नंदा रानी, काहे नहीं समझे के तैयार हो? अरे आपन गुण भी दिखाओ, इहो बताई दो कि हम सुंदर के साथ साथ में ना गुणवंत भी है, कुल चीज हमरे बनावे आवत है। त पकौड़ी सकौड़ी चाय वाय बनाए के खियाओ पियाओ, जानो जाने है कि तोहरे इहो कुल बढ़िया आवत है बनावे। हाँ भौजी, सही कहत बाटू, हम ही लागे जाइत है, चाय पकौड़ी बनाए के लेके आवत है, इन्हें खियाइत है। हाँ, जानो हमरे चाय पकौड़ी के भी तारीफ करे, जैसे अबहिन हमार तारीफ करत हिन। हाँ, यही नाते तो कहत है, जाओ, जाओ, तब तक हम इनसे तनी पूछी चाची कि कितना हमरे नंद के खुश रही है, रखी है, कितना नाई। जा, ठीक है। भतार काटा नहीं काई, हमरे बॉयफ्रेंड के देख के ये मोहि गई, जाए के नामो नहीं लिया रही माई नहीं काई। तू हा, बहुत चिकनी चपेटी बात करत बाटे। तुसे कहे न खाली डुप्लीकेट बॉयफ्रेंड हो, असली वाला नहीं, जौन कहा था अपने दिल में भी खींच के रख लिए है। ज्यादा चपर चपर करबो ना तो उखाड़ लेता झटवा टवा का, जान लिहाओ। अरे सेनोरिटा, तुहू ना इतना समझदार होइके ना समझी वाला बात करेलू। अब तनी भर तो कुछ ना कुछ बात करही के पड़ी ना ऐसन, ओका भी तो लागे कि हाँ हमें चाहथिन। हाँ, हाँ, ठीक बाटे, उतने करो कि हमरे समझ में आवे, ज्यादा ना करा करो, ठीक है? अच्छा, अच्छा, शांत हो जा, ही खरती बलाए है। हमें झगड़ा कल्ला नहीं करे के है, हमें ई बताओ कि का लेके आए हो हमरे खातिर? देखो, तुम्हें तो मन में बा कितने जल्दबाजी में आए हैं मिले, तो कुछ भी ले नाई पाए, ओकरे लिए सॉरी। सॉरी भौरी से काम चले वाला नहीं है, जानत हो कि तोहरे ही दिया ओढ़ा कुल पहिनत ओढ़त है, हमार मर्द निठल्ला बाटे, उ तो कमात धमात ये नहीं, ई घरे में घुसरा रहत है, तो हमरे लगे कुछ बाटे नहीं, ना क्रीम, ना पाउडर, ना साड़ी, ना कपड़ा, हमरे कुछ नहीं बाटे, हमें चाहिए, हमें दियाओ। अच्छा, अच्छा, काहे टेंशन लिया थी? एक काम करो, तू पैसा ले लियो और जाके शॉपिंग वॉपिंग कर लियो, और का? ठीक है, ठीक है, तब दियो हमें 10,000 रुपया। 10,000 रुपया तो नहीं बाटे, 5,000 है, 5,000 ले लियो। अच्छा ठीक बा, दियो 5,000 से काम चलाई ले, बाद में ऑनलाइन मार दियो और 5,000। ये हमार सेनोरिटा, सौ सौ कन्या एकदम कड़ाकी वाली, 5,000 रुपया बा, लियो। हाँ, हाँ, लाओ। भौजी, चाय पकौड़ी तैयार है। अरे नंदरानी, बड़े जल्दी बनाए दियो। लाओ, लाओ। और चाय पकौड़ी हम यहाँ रखी थे, खवाई थे, जाओ और कुछ बना लाओ। अरे भौजी, अब का बनाई लाई? अब हटो, हम खियाई थे ना, जाओ तू और कुछ बनाई के लेके आओ। अब बताओ, बोले बतुआए नहीं दिया तो बाटी सही से हमार नंदिया हमरे बॉयफ्रेंड से का बतैबे करी। अब हम जाए दियो, यही खवाई दियो यदि चाहवा पनिया, नहीं तो शक करे लागी कि भौजी हटते नहीं है, कौन दूसर तो नहीं बात बाटे। हटा भौजी अगवा से। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ले जाओ, तू ही खवाए पिया दियो, जाओ। सुनो, अपने लिमिट में रहो, ज्यादा ना छुए छाए का और चिकनी चपेटी बात करे कोशिश किहो ना, तो ठीक नाई खाए का, जान लिहो। अरे नाई, नाई, कुछ नहीं ऐसन करब, तू टेंशन ना लियो। ठीक है नंदरानी, जाओ, खियाओ पियाओ। लियो जी, चाय और पकौड़ी अपने हाथ से हम बनाए के लेके आए हैं। अरे, अपने हाथ से बनाए के लेके आए हो तब तो बढ़िया होई। लाओ, लाओ, खाइत है। अच्छा, एक बात बताओ, सही में हमें बहुत मोहाले, बहुत माने लो, हैं? हमसे शादी करे के लिए राजी हो, जैसे भौजी बतावत ही? काहे, कौनो शक लागत बाटे? इतना रिस्क लेके हम तुसे मिले तोहरे घरे चला आयन बिना मोहिए के, हैं? अबहिनो कौनो दुविधा लागत है? नाई, नाई, उहे तो हम सोचत हई कि इतना रिस्क लेके आए हो, आखिर में हमें इतना मानत मोहात हो तबे तो, उ तो हम ऐसे पूछत हई। ये हई तो बड़की जीजी का बिटिया, इन्हीं से मांग ली थे कटोरी चीनी, हमरे मेहमान आए वाला हईन। हाँ, लियो ना पकौड़िया खाओ और खाए के बताओ कैसन बनाए हई। अरे, हम तो ध्याने नाई दिहन कि कौनो लवंडा बैठा बाटे। ई बड़की जीजी का बिटिया गुठिली कैसे इतना बोलत बतुआत बाटी हंस हंस के, हैं? के हुए भला कौन लवंडा? ई तो लवंडा हमरे गाँव गढ़ी का नाई देखात बाटे। कहाँ का लड़का हुए दादा, चश्मा उश्मा लगाए है? के हुए? जहाँ तक हम जानी थे कौनो रात रिश्तेदार भी बड़की जीजी का केहू नाई हुए कि आए बा चाय पानी पियाई जात बा, अतना हंसी मजाक हुअत है। हाँ, हाँ, खाइत है। अरे, अरे, पकौड़िया हरियन बाय, तू तो हमार हथवा पकड़त है आओ। ई हाथ हम जिंदगी भर पकड़े के लिए आए है, तो हथवे पकड़ब ना। सही कहत हो। हे माँ, माता जी, ई देखो दादा, हाथे में हाथ डाल डाल के कुल कैसन बोलत बतुआत बाटिन। मैया रे मैया, हम नाई जानत रहन बड़की जीजी के बिटिया, ई गुठलियो ऐसन बाटी। देखे में त कतनी सीधी साधी लागत रही, जैसे लागत रही कि कभो ई गलत नाई होइ सकत। लेकिन देखो एकर हिम्मत, घरे का जनी कौने लवंडा का बोलाई के और हाथे में हाथ डाल के बोलत बतुआत ही। हम केउ देखातो नाई बाटे, ना बड़की जीजी, ना उनके बेटवा, ना पतुओ। लागत बा ई अकेले ही तबे बोलाए ही। भल भे हम तो आई गएन, बड़की जीजी का आँखी पट्टी पढ़ावा कि हमार बिटिया बड़ी सीधी साधी बाटी। जाइत हम बताइत है और लिया के लेके आइत है जहाँ कहीं भी हुआ बड़की जीजी का। नाई तो ना मामला बड़ा गंभीर होइ जाई, कहूँ भाग बिगड़ जाई ना तो बड़की जीजी का कितना नाम खराब होइ जाई। और जीजी बड़ी अच्छी हैं, हम नाम न खराब ना होए देब उनका। तो हमरे चीनी घट गरा, हम मांगे चली आइन तो देख लिहन कुल नजारा, नहीं तो जानी ना पौतन हम ताओ। चीनी और चाना जाए भाड़ में, हम जाई देखी बड़की जीजी कहाँ है, अब बताई सारा बिटिया कौन का करतूत। बाप रे दादा, आजकल के लवंडी लवंडा का तो भरोसे नहीं बा, दिन दहाड़े उहो घर ही बोलाई के रोमांस करत हिन। उपरई उपरई वाला अमवा जौन बाटे, बचा बाटे, नहीं तो निचवा निचवा जौन झपवा झपवा फरा रहा, कुल टिकोरवा हुआ ते हुआ ते कुल तूर लिहिन नदी गाड़े गौवा के लड़कावे। अच्छा बे जौन हमार पतोहिया हमें भेज दी यहाँ पे, नहीं तो आइन तो देखेन कितना लड़के रहिन यहाँ पे। हाँ, जौन बचा खुचा बा उहो कुल तूर ले जइहें। अब एक काम करब, रुआ जाए 3-4 घंटा यहीं रखाइब। हाँ, हमरे तो सूझा नहीं, हमार पतोहिए कुल सूझत है। बहुत अच्छी और बहुत संस्कारी पतुआ हमें भगवान दिहे हैं। बहुत करवंधी, बहुत करतूतदार बाटी हमार पतुआ। कुल चीज का बड़ा ध्यान दियत ही, कहाँ बिलात बा, कहाँ बिगड़त बाटे, सब कुछ हमार पतुआ संभार के लइके चलत ही। हाँ, इही रुकी थे 2-4 घंटा, पतोहियो हमार कह रही आराम से आयु आपन। हाँ, 2-4 घंटा अपन वहीं जाए कर रखायु। सही कहत रही, रखाई तबे तो बची, नहीं तो दलिद्दरहा गाँव बाटे, कुल लड़के झोल ले जइहैं। अरे हे बड़की जीजी, अरे दखिनहा, ई कैसन दौरी दौरी आवत बाटी हो, का भाई? अरे बड़की जीजी, कहाँ कहाँ नहीं ढूंढन तुहें, पता चला यहाँ पे बाटू, दौरी दौरी आवत हई। लेकिन काहे इतना ढूंढत बाटू, का बात है? अरे बड़की जीजी, अब हम बताएबे ना, त तुहू सुन के अहदंग जाबू, अहदंग, विश्वास ना पड़ी तुहें। का ऐसन तू दियक ताक लिहू जौन आए बाटी दौरी दौरी हमें बतावे, अब विश्वास ना हमरे होई, हैं? बोल, का बात है? अरे भाई, अरे बड़की जीजी, तोहार बिटियावा, तोहार बिटियावा गुठली, दिन दहाड़े तोहरे ही घर में कौनो लवंडा का बलाई के हाथे में हाथे में डाल के हिया हिया हंस बोल के बतुआत बाटी दादा। हरिया दखिनहा, ई का कहत बाटियो? होश हवास में हयो कि नाई? अरे मानी थे तोहार हमार एक बात मानी थे, तोहार हमार बहुत बढ़िया व्यवहार बाटे, तेकरे मतलब व्यवहार बढ़िया बाटे। हमहू तोहरे बिटिया का अपन बिटिया खान समझित है, तबे तो दौरी दौरी आयन है बतावे कि बड़की जिज्जी के नकिया पुछिया कटाए ना। अरे हमही खाली देखे है तो चल के संभाल लियो, तो विश्वास नाई बाटे तो चल के अपने आँखी देख लियो, तोहरे ही घर ही में ही कुल लीला हुआ था बाटे। तब भल भाई कि हम गए रहन तोहरे घरे चीनी आने, हमरे घरे मेहमान आए वाला हिन, हम कहन जाई बड़की जिज्जी किहाँ से कटोरी मांग ली, आई तो हम दई दिया बाई। तो उहे गए रहन आने, तब हम कुल देखेन है। एक चुप हजार चुप दखिनहा, एको जबान अब हमरे बिटिया के खिलाफ बोलबो ना, तब बही तोहरे ऊपर चढ़ बैठबे का जान लिहो। बड़की जिज्जी हमार बतिया मान के चल के घर अपने कुल देख लियो। अगर हम झूठ बोली ना तो हमें अपन चप्पल निकाल के मारियो, हम बर्दाश्त कर लेबे, लेकिन चलो, चलो घरा जिज्जी, चलो देख लियो। ठीक है, ठीक है, चलो, चलो, अगर तहार बात झूठ निकला ना तो तहार गाल और हमार चप्पल। हाँ हमारी जिज्जी, हमें मंजूर बाटे, चलो। आओ, आओ हमार बड़की जिज्जी देखाओ। अरे हमारी अम्मा, ई तो दखिनहिया सहिए कहता रही। ई कौन लवंडा हुआ है? हमरे कौनो नात रिश्तेदार, हमार भतीजी भतीजा केहू तो नाई हुआ है। ई तो पहली बार हम ई कौनो लड़का के देखत हई। ई के हुआ है? देखियो हमारी जिज्जी, हम झूठे नाई बोलत रहन। मने हमें का जरूरत बाटे केहू बहिन बिटिया का ऐसे उड़ावे का? अरे जौन सही रही हम उहे बोलब। अब जाओ, जाओ खबर लिया दोनों जन का कि कुल का हुआ त बाटे। हाँ दखिनहा, खबर तो लेबे करब। बताओ, हम अपने बिटिया कितनी अच्छी जानत रहन, जानत रहन कि गांव मोहल्ला में ऐसन कौनो बिटिया नाई है जैसे हमार बिटिया बाटी, तब हमार बिटिया गलत नाई हो सकत। लेकिन देखो, एकर इतना हिम्मत कि घरे बुलाए के लवंडा से बतुआत बाटी कान किए से। अरे, अम्मा, तू? हाँ, हम, काहे चौंक गयो? काहे चौंक गयो? भतार काटो नहीं के, तोहरे हिम्मत के दाज दिया के पड़ी। हम ना हई घरे, हमार बेटवा ना बा घरे, तो तोहरे इतना हिम्मत कि तू अपने ई का जनी लवंडा लफारी कान के का बोलाई के तू हाथे में हाथ डाल के बतुआता बाटी। अरे अम्मा, अम्मा, हम नाई बोलाएन है, हम नाई बोलाएन है अम्मा। नाई बोलाए है तब के बोलाइस है, हैं? ऐसन चिल्लगुहार होत बाटे। नंदिया हमार पूरा सच्चाई जान तो नाई गए, ये हमार बॉयफ्रेंडवा कुल बताए तो नाई दिहिस। अरे हमरी अम्मा, ई तो सासू अम्मा और दखिनहा चाची आए हैं। इनके सब जनी कहाँ से आई गई दादा ई? अब का करी, अब का करी दादा? आज लागत बा हमार पोल पट्टी कुल खुल जाए ससुरारी में। अपने बॉयफ्रेंडवा का कैसे भगाई यहाँ से, यहाँ से कैसे भगाई? भगतो नाई बाटे कि भाग जाई, निकल जाई यहाँ से, सूड़िया से खड़ा बाटे। अरे नदी काड़ा भाग। अम्मा, हमार कौनो गलती नाई बाटे, हमार कौनो गलती नाई है। सरासर हमरे समनवा तो झूठ बोलत बाटी, हैं? ते नाई बोलाए तो के बोलाइस? बतुआ ते है, हैं? के रही? के हुए? और काहे बोलाए है, बोल? ऐसे 9 2 11 हो जाई, मामला गंभीर होई का बाटे। अब हमहू इम पिटाई जाबे। हटाओ। हाँ, कहाँ हो चश्मा? कहाँ जात है? अरे हमें जाए दियो, हमें जाए दियो हमरे घरे। बैठी, बैठी नदी गाड़ा, कहूँ न जाए दियब हम तोहैं। ऐसे कैसे भाग जाबा? आए बाटे दूसरे के इज्जत के साथे खिलवाड़ करे, हैं? अरे तोहरे सबका लंडा लफारी के ना आजकल का बहुत अच्छे तरीके से जानित है। ऐसे भोली भाली लड़किन के फंसाए फंसाए के उनके इज्जत के साथे खिलवाड़ कई के फिर भाग जाबो ना, इहे करे आए बाटे तू। अरे बस करा, बस करा, केतना मरबू, दतवा तो हमार टूट जाई रे दादा। मारे रहो, मारे रहो बिटिया, जब तक हमार बेटवा ना आवत बाटे। लतवा मुकवा न कचरी न बा दूनो जन के, तब सच्चाई उगली है। अरे मोरे माई, नंदिया कहूँ बता न दिए कि हम बुलाए रहे। बोलबे, बोलबे कि किया हुआ, ई कहाँ से आए बाटे कि कचर दे बाबा तुम्हें जिंदा गाड़ा बब्बा ने बताई गया। अरे अम्मा, हमार कौनो गलती नहीं बा, हम कहती हमें कुछ नहीं मालूम है, हम नहीं बुलाए न लाए ने। ये भौजी बोलाई, ये भौजी, ये नहीं खात रही कि बियाहवा में ई लड़का हमें बहुत पसंद करत है, हमार फोटो वोटो खींचत है। तो भौजी फोन लगाई के दिए, कहीं बतुआई लियो, बोलो बतुआओ ओसे, फिर अरे अम्मा, ई कुल का होत बाटे? ई कुल का होत है? अरे हमरी अम्मा, हमार भतरो आई गए। अरे दादा रे दादा, बड़ा डर लागत बा। अरे बेटवा, नकिया पुछिया इज्जतिया कुल तहार मेहरिया लई बीतत रही हमरे घर का। नकिया पुछिया इज्जतिया? कहे का चाहत है अम्मा? का किहिस मलकिनिया हमार? अरे भैया, तहारी मलकिन हमरे सीधी साधी बिटिया के फसावत ही फसावत, ओका बिगाड़त ही, गलत रास्ते पे लइके जात ही। का कहत बाटे अम्मा? मतलब? मतलब ई भैया कि भौजी हमें कहत रही कि बियाहवा में कोनो लड़का तुम्हें देख के बहुत पसंद करत है, तार फोटो वोटो खींचत है, तुसे बोले बतुआए चाहत है, तुसे बियाह करे चाहत है, अगर तू नाहीं बोलबू बतुआबू तो उ मर जाई। ई नाते हम उनसे फोने पे बतुआने ने, और भौजी के फोन से ही बतुआने ने, भौजी लगाई के दी है। फिर उ लड़कवा आए है मिले, ये पीछे बैठा बाटे, ये लड़कवा हुए, अभी से पूछो भौजी और ओकर का बात विचार हुआ है, हमें कुछ नहीं मालूम है। का कहत बाटे बहिनिया? हाँ, ऐसे कुल तोका बोलिस है? हाँ, हाँ भैया, ऐसे भौजी हमें कुल बोली है, हमार कौनो गलती नहीं बाटे। हम नहीं बोले बतुआए चाहत रहे ना, भौजी बहुत दाई मना किए ने, लेकिन भौजी नहीं मानी है। का रे हे, हे चुरकहिया जुल्फहिया, ये रेन देखता हमरे वरियन, हमरे वरियन देखता। हे जी अम्मा, माफ कर दियो, हाथ जोड़ी तो हमें माफ कर दियो। अरे हमरी अम्मा। अम्मा का याद करत बाटी, केउ कामे ना आई आज तोहरे। हमरे भोली भाली बहिन के तू गलत रास्ता सिखावत रहू, अगर उ गलत करती तो तू ओका समझौती बुझौती कैसे, हैं? तू जब ओका गलत सिखावत हू तो। जल्दी बोल, जल्दी बोल, ई कहाँ का लड़का हुए, किए हुए और काहे आए और काहे ते बोलवाए और काहे मेरे बहिन के फंसाए, का बात है बोल। बहुत बड़ा गलती हो गई हमसे। हमरे नैहरे के हमार यार हुए, हमार बॉयफ्रेंड हुए, हमें मिले के रहा। इही नाते, इही नाते हम बहिनी के ऐसे ऐसे बोले न, काहे कि वे कहूँ जाती होती नहीं कि उन्हें कहूँ भेज दी 2-4 घंटा के लिए। ई नाते हम ऐसे किए न किए, घरे से तो जइए नहीं कहूँ, ऐसे ऐसे करत तो भले घरे रहिए, हमार भी मिलब होइ जाई और न फंसाऊ दिया भाई। अच्छा, त अब हमरे समझ में आए कि ते काहे आज हमें पैसा दिहे, बहरे भेजे, हैं? 2-4 घंटा लेट आयो, आराम से आयो, इही नाते कुल बोले रहे ना? ई नाते बोले ना, तुम्हें यहाँ से हटाए ना। अरे बेटवा, तू ही खाली नहीं, हमहू का आज भेजिस है। इही नाते कि जाओ आम रखाओ, कहियो तो नाई बोलत रही। हमरे दिमकवा में नाई आए कि कहियो नाई बोलत रही, आज कैसन बोलत बाटी। हम तो खुश होई गन कि हमार पतोहिया चलो घर सिरजन बाटी, इतना सोचत विचारत ही। भगवान ऐसन सबका पतोह दिए। हम ना जानत हन कि हमरे पीठ पीछे ये इतना गेम खेलत हई। अरे अम्मा, तो जौन ये गेम खेले ही ना, वही गेमवा से अन्ने हम टाँय टाँय फीस करब। घबरात काहे बाटी? हमरे चंगुल में पड़ा है। अरे जतना हम नीक है ना, उतने टेढ़ो है, टेढ़ो। हाँ, इन्हें हम राखब थोड़ी ना, इनका माई दादा के बोलवाई था। आ इनके जौन यार बाटे ना, यही बान्हो पेड़े में दोनों मिलकर, दोनों मिलन के बान्हो, इतना मार मारो, इतना मार मारो ना कि आशिकी और आशिकी दीवानगी कुल इनके सबके उतरी जा, जौन भूत चढ़ा बाटे। अब भेज दियो इनके दादा माई बोलाई के इनके लोग के संघरी, हम तो अब इन्हें ना राखब। अरे जी, तोरे गोड़े गिरी थे, हमें माफ कइ दे, ऐसन गलती कबो ना करबे। ऐसा ना करो, हमरे माई दादा के ना बोलाओ, हमें छोड़े छाड़े के बात ना करो जी। हरामजादी, तुहें माफ कइ दी, तुहें जानो माफ कइ दी जानो, और भी ऐसे तोहरे जैसे मेहरारून के मन बढ़ी जाए, मनोबल बढ़ी जाए उनके, तुहें हम माफ ना करब, और तुहें हम रखबो ना करब। हमरे सिधेपन के फायदा उठाई है, हमरे इतनी भोली भाली बहिन के फंसावत रही तू, हाँ, ओके बदनाम करत रही। हाँ बेटवा, सही कहत बाटो, माफी तो ना मिले के चाही। इन्हें ना छोड़ दे उनके माई दादा लगे, वहीं जाए के रहे। हमरे घर में इनके गुजर बसर ना होई। माफ कइ दिया जाए ना तो इनके मनोबल बढ़ जाए। इनके जैसे कितना मेहरारून के मनोबल बढ़ जाए कि चाहे जौन करब, माफी मांगे पे हमन के सब कुछ सही होइ जाए। माफ ना करे के बा। ले चल बेटवा, ले चल, इनका सबके पेड़े चाहे खटिया में बान्हा, और इनका दादा माई के और लुखवा के दादा माई के सबके बुलाओ और भेजो इनके सबके अपने अपने राही। अरे दादा, ये दादा, हमरे गर्लफ्रेंड से मिले के हमें बहुत बड़ा सजा मिल गए। हमार माई दादा तो हमें खलिया ली है। अरे बाप रे बाप, हम अपने गांव मोहल्ला में मुंह देखावे लायक नहीं रह गए। बाप रे दादा, तनी नागिन हमरे घर में पतोह मिल गए रही। हम ना जानत रहन कि इतनी सीधी साधी हमार पतोहिया नागिन निकल जाई।